आके बैठा, हाँ? अरे भैया, कुत्तवा दौड़ा रहा सार, करिए करा, ओकरे बड़ा बड़ा दांत रहे, देखा, ऐस करत रहा, how, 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 ऐस करत रहा, ठीक बा? यही मड़ई में हल गया, अगर मुन्ना हला होइत ना, अब हमरे काट लेत, और एक पौवा मांस उचार लेत, ठीक बा? 15 सुई बड़ी बड़ी हमरे बॉर्डर में लागत, तब ठीक आइत। बियाहे से पहले कहत रहिन, "राजा तोका कबहूँ भुलाब ना, हमेशा बात करब, सुबह शाम रोज जौन है फोन करब।" आज एक महीना होइ गया, फोन न करता ही हमरे लगे। रुका, फोन लगाओ तो देखी कहाँ बाटी ने। नदी 11 का दिन हमका मरवाई दी। हेलो। हाँ। का है, जब देखा तब फोन चापे रहत है? का भा? अरे, हमरे घरे सब रहत हन कि नाही? हम देखा कुछ जानित ना, ठीक बा? तू बियाह से पहले कहे रहू कि तोका कबो न भूलब और सुबह शाम रोज फोन करब, लेकिन आज एक महीना होइ गया फोन किहू। हाँ, तो हमरे घरे सब चारों कइती रहत हन, त हम तोहे कहाँ से फोन कइ दी, बतावा? हम कुछ ना जाने, अगर तू ना फोन करू तो हम फोन करब, ठीक है? हाँ, तू फोन करबे ना तो हम फोन उठौबो न करब, एक आध दिन गुस्सा लगे ना, सिम तोड़ ताड़ के फेंक फाँक देब। और सुना, आज रक्षाबंधन है, हमार पूरा परिवार हमरे घरे न बाटे, आज केहू ड्यूटी फ्यूटी कर, हमार मसदगुआ मेरे घरे यहाँ है। देखा, हम कुछ जाने ना, ठीक बा? आज हमार तोसे मिले के मन करत बा, हम तोरे घरे आवत हई बस। अरे, लेकिन आज पॉसिबल नाहीं बाटे, समझा करा बात के, आज हमरे घरे ना है, सबके कहतौ नाहीं गा है। देखा, हम ऑसिबल पॉसिबल कुछ ना जाने, ठीक बा? हम आवत हई, फोन रखा बस, फालतू बात ना, हम तुरंत निकलत हई यहीं से। हेलो, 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 सुनबा? नदी गाड़ू फोन काट देन, अब हमरे घरे आवत आए, अगर हमरे घरे में केहू पता चल गई, जान ला बवाल ही होइ जाए। हे भगवान, तू ही जाना जौन कुछ होए। बाबू निपोरी ने जौन निपोरा फान दिन बाटन, झउआ सरवा काम रहत है। एक आध दिन मूड खराब रहे ना, पूरा पाइप ले जाब, कबाड़े में बेच देबई। ए, सुनता हो? सुनता? ए, सुनता हो? कुछ कहत हऊ का? नदी गेड़ू कान में रुई चापे हत, कहाँ सुनबा हम काऊ कहत हई? घरे वाले झउआ भे काम ओढ़े रहत हन, ओसी बढ़िया काने में रुई चापे रही, कुछ सुनबे नहीं करी। हमका कहे होता ना, हम दुइ ठे खूंटा गाड़ देई तोहरे काने में और बढ़िया ना सुना, समझे? ठीक बा, चल ना, बताओ काम का है? जा बाजार से मिठाई ले आवा त। का कहत बाटू? अरे जा बाजार से मिठाई ले आवा। मिठाई के खाए? का होए मिठाई? हमरे नैहरे से हमार भाई आवत है, राखी बंधवावे हमसे। सरवा बियाह करे रहे, कौनो हमार सारा नहीं रहन, बियाह के बाद कौन दूसर सार पैदा होए का? अरे हमरे चाची के बेटवा आवत हन। चाची के बेटवा ससुर नहीं आती, का करे हमरे हियाँ आवत हन? राखी बंधवावे आवत हैं और का करे आवत हैं? राखी बांधे के कोनो जरूरत नहीं है, उनका ससुर नहीं आती के जौने गोड़े आवत हन, वही गोड़े लौट चला जाए। तब तोहर बहिनिया का करे आवत, मुँह फैला के राखी बांधे बेरे, उहू कह दे जौने गोड़े आवत, उहू गोड़े लौट जाए। ए देखा, अपने बहिनी के एकलौता भाई बाटी, जौने हमार कलाई सुन्न रही जाते, आवत राखी बांधे। अच्छा, और हमरे भाई कलाई जौन सुन्न रहे, ओका का? ओ तो सरवा चचेरा है, सगा थोड़ी है। हाँ, तो ऐसे का अबे हमरे हियाँ अलगौझी ना आवे, सब एक ही बाटन, समझा कि नाही? तोहर सगई भाई हैं। तोरे भाई के इतना मिठाई चपवास लाग होत, कद ले आवे। नदी ग्याड़ू तोरे घरे अगर केहू आई, तो ओकर मान सम्मान करबा कि ना करबा? अगर हमरे भाई के पानी दाना ना पियउबा, तो काल के उ पूरे गाँव में जाई कही ना कि दीदी के हियाँ गए रहे, ओकर हियाँ पानी तक ना मिला, के पूछबे तक ना। हाँ, जाए सरवा हमार बेइज्जती करा दी, कोनो दिक्कत ना है। ओके ना पानी देब, ना दाना देब, ना मिठाई देब, कुछ ना देब हम। ना देबा? ना लेके आओ भाई। औ जान ले हाँ। का जान ले? अगर तोहार बहनोई हमरे हियाँ देखाई गए, तो उनका फरुआ से काटब नदी ग्याड़ू। हमार बहिन बहनोई ही देखी तू काऊ कैले थू। हाँ, यही तो ना हम पानी दाना ना पियाउब, नहीं से लतों से मार के भगाई देब। अगर तू कुछ उल्टा सीधा करू, लात मार खदेरब और बैग तोहर पैक तोही पठा देब नैहरे। तोहरे इतना औकात ना है, एक तो तोहर इतना मुश्किल से बियाह भवा है नदी ग्याड़ू, तोहरे मुँह में करिखा लाग रहा, जाना कि नहीं? हमरे बदौलत का तोरे हरदी लाग गई। हाँ, तो का करे कैल हुआ? हम करे खुआरी करे, तहारे बाप महतारी आ रहन, ए, तेल लेके भैया कैल बियाहवा कैल ले। तेल लेके, हम तो फोटो तक ना देखे रहे, अगर जानत होइत ना तू करिया कलूटा है ना, तो हम तुरंत रिजेक्ट कर देत, भले हम जिंदगी भर कुंवारी रह जाई। तो हम थोड़ा दहेज चक्कर पड़ गए ना, तो उसे बियाह न करे। ललचात है ये यहाँ पूरा खानदान। चल ठीक, हट काम कर, फालतू बकवास न कर। थोड़ा सा आया खाना खियाऊ खाया। का? अभी रहू। हमेशा कान में रुई चापी ले ही। क्यों अपने मन से तू मारत है? मारा भैया का करे, रुई चापत आपे बतियात है तोसी ना। हाँ ठीक, बतावा। कहा था ही संझा खाना ना मिले, आज संझा खाना घरे ना बने। क्या करना बने है? काऊ करे बने, जब तू मिठाई लिया बाजार से ना जाता, हमरे भाई के मान सम्मान ना करबा, त खाना का ता नौकरानी तोहे बनाई खियाउबो। ठीक बा, आज ना बनाऊ, कोनो दिक्कत ना है। हम बाबू चला जा मंदिरे भंडारे, भंडारा खाई लेबे। हाँ, ठीक है, हम भाई बहन चली जाबे होटल में, रेस्टोरेंट में खाना खाई ले बढ़िया बढ़िया। हाँ, तो जौने गोड़े जाओ, फिर दोबारा लौट के आओ जिन हमरे घरे। केकर औकात ना है, इनका हमका ना रखी, समझा? गिरजा शंकर के बेटवा का औकात है। अरे चला, चोराऊ खाए के औकात है ना, गिरजा शंकर बनाता है, बक। मालिक छनाई के, आए बाटन कानून चापाई, मिठाई लेके आई, कुछ ना लेके आओ, भट। हाँ। ए सड़वा भैया, हियाँ बताऊ। का काम भैया? अरे भैया, बहिर न होई, आराम से बोला, ठीक है, सुनित है। बोला भैया, बोला, का काम बा? ई बतावा, गिरजा शंकर घर जानत कहाँ बा? घर भैया, हरे बाटे। वारियत यार, कुल जंगल दिखाता है। ना भैया, हरे बाटे। अरे ना भैया, हे देखा, ये पक्कवा देखा था, पक्कवा का। अरे सरवा, ए, रुक जा, ए, ए सरवा, रुक जा रे, अरे, अरे सरवा, मिठाई लेके भागत है, कहाँ घर है? नहीं भैया, नहीं भाई, मैं घर ही भैया है। ससुर, रास्ता बताता, मिठाई लेके भागत है। नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया। अरे, सारे चोर हैं, रास्ता बतावे के बदले मिठाई लेके भागत है। क्यों रे? चला भैया, मिठाई हाथे ना लाग, ये साइकिलिया हाथे लाग, कम से कम बेच के 70 वाली तो आई जाए। क्यों रे? सरऊ, हमसे जो है यहाँ नाकानी करत रहन, हम अच्छे अच्छे पकड़ लेइत है, हमसे चला के दिखा दे। हाँ, अरे सरवा, कौन साइकिलिया ले गया? अरे सारे। क्यों रे? ऐसन तो गाँव हम पहली बार देखे। सारे एक से एक चोर पड़न, केहू मिठाई लेके भागत हन, केहू साइकिल लेके भागत हन। अरे रुक जा। अरे सारे एकदम उबिवाए ले यहाँ। पता न कहाँ बाटिन। हेलो? हाँ। उठाउबो? क्यों रे? हेलो? हेलो? कहाँ बाटिया हो, कहाँ पहुँचिया? अरे फालतू बात जिन करा, तोहरे गाँव में एक से एक चोर पड़ा है, एक मिली मिठाई लेके भाग, अगर ओकर रपट के मिठाई छोड़े, तब तक साला एक मिली हमार साइकिल लेके भाग लेस। ई बतावे, तू पहुँचा कहाँ बाटिया? हम बाटी है। क्यों रे? कथक पेड़ है, आमे का है। अरे यहीं बाटी एक ना सागवान के पेड़ है, ओमन बड़ी बड़ी पाती बा। हे सुनता, हाँ? हाँ। सागवान के पेड़ के दहिने साइड आओ, हमार घर वही बाटे। अच्छा, जौन ई दुतल्लवा देखात का बड़का? हाँ, हाँ, जल्दी आओ, हम कब से इंतजार करते ही तोहार। लेकिन ई तो बाएं साइड बा। अरे दहिने बाएं जौन पड़े तो चला आवा। ठीक बा, एक क्लियर बतावा ना, कौन ओर आई? दहिने साइड आवा। ठीक है। कुर्सी इतना गंदी भई बाटे, कभऊ नदी ग्याड़ू ना का धोतन पछतन ना है। बढ़िया से पोंछ पाँछ दे, हमार भैया खूब नीक के सुंदर के कपड़ा पहिन के आवत, उनकर कपड़ा उपड़ा कुल गंदा होइ जाए। का रे, का होत बाटे? तोरे आँखी फुटिया देखात नाई न, कुर्सी पोछत ही। कुर्सी पोछत बाटू, तोका दूसर कौनो कपड़ा ना मिले रहा, हमार गमछा मिले रहा। अरे गमछुआ साफ सुथरा रहन, ऐसे पोछब ना कुर्सिया साफ होइ जाए। अब हाँ दूसरे कपड़ा से पोछित ना कुर्सिया और गंदी होइ जात। हमार भैया इतना बढ़िया स्टैंडर्ड कपड़ा पहिन के आवत होई, उनकर कपड़ा गंदा होइ जाता। ए, तहार भैया ससुर नहीं आती, अगर गंदी कुर्सी पे बैठ जाते तो गंधाई जाते न। और का गंधाई जाबे करी, समझा कि नाही? हियाँ लो हमार गमछा। चोरेस। चोरेस। और ई, एका के साफ करे? एका? ए पे तू बैठबे, तू साफ करा ना। एका ना साफ कर पे। का करे हम साफ करी? जौने मन से तू ससुरवा बैठे, ओका ना साफ करी। जौने भैया आवत बाटन, ओका थूक के चाट के साफ कर देत बाटिन। साफ तो कइन देब। देखा कुकुर बिलार अपन जगह हेर लेथिन, तू देखा अपन जगह हेरिन ले आना, आखिरकार अपन कुर्सी बेराई ले। अपने मन से तो कुकुर के हाथ बाटे। तो का थोड़ी ने कुकुर कहते, हम तो कहावत कहते, समझे? हमार ससुर सरवा जवन कुर्सी दे दिन बाटे, टूट गई बाटे, छेद आर पार झलकत बाटे। ए, ढेर के ना हमरे नैहरे के ऊपर जिन जाए, ठीक है? काहे कि जिंदगी भर नैहरे के सामान ना चला, समझे कि ना? तोहरे पास तो औकात नहीं ना नया सामान खरीद के धई ले। हाँ, तो जिंदगी में नैहरे के सामान ना चलते, जिंदगी में मेहरारुओ ना चले के चाही। एक दो दिन रहा करे, भाग ले अपने घरे। मेहरारू खट्टारा नाहीं, समझे, मेरा लक्ष्मी होथिन। माई बाप ना अपन जिगर के टुकड़ा दे देन, उहे बहुत बड़ी बात है, समझे कि ना? कबो शुक्रिया अदा नहीं करते कुकुरऊ। हाँ, लक्ष्मी होथिन तबे घर आए गोड़िन देथिन। और तोहार भैया बिस्कुटे के पानी पी ही? नाही, तोरा मुँहे पानी पी जा, छेना ले आवा। छेना ले आई? हाँ। अपने भैया के सोखा पानी पियावा, बिस्कुट उस्कुट कौनो जरूरत नहीं है। अब 5 रुपये घाटा लग जात बाटे हमार। तोसे मतलब बा हो, तोरे पैसा के लिए ही तू खरीद के लिए आई हो। नाही, तू कमान बाटू का? हाँ, हम कमान ही, का करबा बोला? कमान नहीं, कहिए गए रे खटाई। हमार माई जो हमका पैसा दे रही ना, वही मैं निकाल के लिया है, समझे? बस के बस 5 रुपये निकालत गए दुकान। क्यों रे? का जुठा देता अरे है? भाई, एक खात बाटी। शुभ शुभौटी के सामान तू लगा लग जुठार देता कुकुर ने। हाँ, चल, दिन मुँह मरिन जाबे, बताई देता है। अरे सार आए, अगर जुठारा खाए ले ना, प्यार बढ़ जाए। वो करिया हो जाए, पता चले तोहरी के नहीं है। का तू ना कोयले हो जाए। कोयले तो होइन जाए। चुप रहा, हम फोन लगाई पूछे जदी कहाँ पहुँचेन। पूछ तो ना। हेलो, हाँ भैया, कहाँ पहुँचे? अच्छा, पिछोरवा? ठीक बा, ठीक बा, आवा। हाँ, हाँ, आवा। बिस्कुटवा हो? बिस्कुट गिलास के नीचे छुपे हो? बिस्कुट पूछत ही? विद्या माई कसम, हम ना जानी का भा। एक ही चाकू ले आ जल्दी से। तोहरे अम्मा कसम ना जानी बिस्कुट का अपने भा। माई कसम खा। हमार माई तो मर गई। अपने बाबू कसम खा। बाबू आन बराहनपुर फूक उठेन। बाबू आन बराहनपुर फूक उठेन। तू काहे ना मर जाता? तू मर जा ना। हमसे पहले तू मरबू। बिस्कुट बताओ था कि ना? अब बताओ दे। बता दे। बता दे, बता दे। बता। कुकुरा, ये चोराई धई देन। अब चुप मार के बैठा रहा, एको अखर बोले ना, बताई देता जब तक हमार भाई आई ना जाए। बोलावा ससुर, हमहू देख लेइत है, कवन हमार नया सार पैदा होई बा। बियाहन त करे हूँ, चापे में पड़ा रहा, जयमाल पे गया त मार खाइन बरे कौन रहा, कहा जल्दी जयमाल करवावा, हमरे भूख लाग बा, आग लगी है, तोरे पेट में भार बरा रहा। चला गया। जवन कुत्ता सार रहा कि मैं काट लेत, फिर हमरे 15 सुई बड़ी बड़ी बोड़री में लागत। हाँ, हेलो, जल्दी से आवा, हमका कुत्ता दौड़ा ले रहा भाई, काटे होत। अरे, एक ही मड़ई बा, वहीं हल रहे हम। हाँ, हियाँ बोकड़ी ओकड़ी बान्ही हैं छेड़ ओड़। अरे, हम अकेले ना आइ पाउब भैया, अब हमका ले आए चला। बहुत ज्यादा हमरे डर लागत भाई, हम लौट जाब, ठीक बा? जल्दी से आवा। कैसे वो अपन जान बचाए? तू ही आज बैठा, हाँ? अरे भैया, कुत्तवा दौड़ा रहा सार, करिए करा, ओकरे बड़ा बड़ा दांत रहे, देखा, एस करत रहा। हाउ, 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 एस करत रहा, ठीक बा? यही मड़ई में हल गया, अगर मुन्ना हला होइत ना, अब हमरे काट लेत, अब एक पौवा मांस उचार लेत, ठीक बा? 15 सुई बड़ी बड़ी हमरे बोड़री में लागत, तब ठीक आइत। तू कुकुर से डराता हो? और का, कुकुर से न डराई, का सियार से डराई? कुकुर तोका काट, तू कुकुर काट लेता, हिसाब बराबर। फालतू बात जिन करे, लिया चला, ठीक बा? चला, जल्दी आवा। और देखा, आए नहीं जाए कुकुर। नहीं, ना आया। हमार बहिन आई जात ना, ओका देख के हमेशा जरत रही। आज इनके बीरेन भैया निपोरी आवत बाटेन, उनका भी पकौड़ी बिस्कुट लेके आए, पूरा टेबल सजाए धै दिन बाटेन। मार देन पूरा हमार रुपये पैसे कुल बर्बाद कर देत बाटिन। इतना महंगा तेल, उतना महंगा बेसन, पकौड़ी छान के रखे बाटिन। और तो और पेड़े में से मरचा तोड़ के लेके चली आई बाटिन। एक मरचा ले जाइत हम मंडी में बेच के पैसे कमाइत। इनका के समझावे? मारत बाटिन हमार पूरा रुपये पैसे ना भट्ठा में मिला देत बाटिन। आ भैया, आवा, बैठा, बैठा, बैठा। तोहार सार आई यहाँ गोड़े धइले। हम एकर जीजा ही, ई हमार सार है। ई सरवा हमार गोड़ छुए, हम आशीर्वाद देबै। हमरे संगे ना उल्टा सिस्टम चलत है, जीजा जौन है ना, वो सारे गोड़ धरत हन। हाँ, तो उल्टा ही आए होता का, सीधा है, मुड़ी भले आए होता। कोई छोड़ा, जानता हूँ तोरे गाँव में सारे जवन जवन चोर बसा है ना, एक मिली हमार मिठाई लेके भाग, एक मिली साला हमार साइकिल जवन है चोराई ले, पैदल ही आए हम। तू तो बचा बाटा ना। ओकर बाद यहाँ आए, ये मोड़े पे कुत्ता दौड़ा ले साला। हाँ, वो कहा बाटी तू बचा बाटा ना। हाँ। भगवान के शुक्रिया मना जौन तू बच गया। हमरे गाँव में इतना बड़का चोर है ना, मनई उठा के बेच देते हैं। मनई सारे चुरा लेते हैं। हाँ। का बात करता है? पहले गटई कटी, फिर किडनी निकली, फेफड़ा, गुर्दा, दांत, आँख, कान, नाक, कुल निकाल के बेच लेते हैं। अरे, हमरे सामने तनी कम फेंका, हम ना जानता ही। तोहरे गाँव में जितना है ना देश भर के चोर हैं, अपने अपने घर के माई बहिन बिटिया चोरा चोरा अपने घर में रखा थी। अब हियाँ आइया बड़का बड़का फेंकता, मोर भइनी राक्षस है राक्षस, हमरे सामने सीधा बना बनाए तोका मारी ना हो जान से। मार तो नहीं देखात हैं। ए स्वामी, पानी उनी पियावा। ला पानी पिए। धइ भैया, धइ दे। पी ले। भैया बिस्कुट खा पहले। हाँ। अरे भैया कुल तोहरे ही, पूर खाए ले। हमार बहिन आवत है, ओके नाले जाके पूछ तू। तू का हमेशा अपने बहिनी, अपने माई, अपने बाप के चक्कर में पड़ रहा क्या? चला ठीक बा, अपने भाई के सेवा पानी करा, जाई हम खेते में से चार ठे पाइप उठाए लेके आई। हाँ ठीक बा, जा। ठीक बा। हाँ। पकौड़ी ले जाते हैं। मिले ना हम तो हम घबराएं, मिले तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। देखा अब लजा जिन, भाई बहन बहुत हो, ठीक बा? अब थोड़ा माहौल में आवा, अब राजा रानी करा, ठीक बा? हे सुनता, हाँ? हाँ। अब इहाँ प्यार मोहब्बत जिन करा, जाना कि नहीं, पूरे गाँव के मनई चारों कइती देखत आए। एक काम करा, चला आड़े चलते घरे में। घरे में चल जाई? हाँ, चल। के लखत इनके दुखात है बे? देखत ना है, गाँव के सारा बेटाना बिटिन कुल खड़ा होई देखत है। तो कहाँ चल जाई? अंदर चल, अंदर। चल, अंदर चल। हाँ, आवा। एक उठा चला, कुत्ता खाई ले। एक ले चला। चला, उहीं घर के पते तो खाऊ ले, हाँ। अरे रानी, का तो ढेर दिन बाद मौका मिले बात। हाँ, तावा चौका मारे। चल। भैया, जल्दी चला, हमसे सबर नाई होत बा। तोहार सबर जाए भाड़ में, समझा कि नहीं? ई जोन रोज रोज अब कौन रहत हमसे मिले जुले बरे ना, हम रोज रोज तोसे मिल जुल ना पाउब, जोन काहे साफ बात। अगर हमरे करियो मनसेधू क पता चल गया ना, तो हमें घरे से मार के निकाल दे। अरे याद करा जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। हाँ, तो पियवा से पहिले तोहार रहे ना, अब हम कुंवार नाई है, हम शादीशुदा होइ गई। अब हम तोसे ना बोल पाउब, ना बतियाई पाउब, ना हमार तोहरा प्यार बचा बा, समझा? जो रहन कुल कुंवारेपन में रहन, अब खत्म सब। तब का बड़ा बड़ा डायलॉग मारत रहू भाई? कहाँ बाटू? हे, हमें गाँव कोनो मेहरारू बोलत कि तू ही बैठा रहा, हम आवत ही अब्बा। ठीक, जल्दी आवा। हाँ बहिनी, का है, का करे बुलाओ हो? बहिनी, तोरे इन्वर्टर पर हमें सोवे देतुन, गर्मी लागत है। हमरा हियाँ इन्वर्टर है, तो सोवाई दे, तोरे हियाँ के लाइट का होई गे? हमरे हियाँ बहिनी बिगड़ गई बे। तोरे हियाँ बिगड़ गई, काम तो ठीक ले है, सोवाई के अपने हियाँ। हमार भाई आई बाटे राखी बनवावे बरे, समझू, हम तोका अपने हियाँ सोवाई ना देबै। अरे बहिनी, जैसे तोर भाई वैसे हमार भाई। हाँ, बतिया तोहार ठीक है, लेकिन क्योंकि रिश्तेदार आई जाते हैं तो तू हुआँ जाबू सोवाई, हमरे हियाँ उठबू बैठबू तो अच्छा ना लागे ना। अरे बहिनी, अच्छा काहे ना लागे, जैसे तोर भाई वैसे हमार भाई। तो ठीक बाटे हमार भैया, चला जाई तब आओ हमरे हियाँ सोई जाओ, ना तनी देर इंतजार कर ले, लाइट बन जाए तो अपने घरे आराम से सोओ, ठीक है? चला ठीक बा हो, लेकिन थोड़ी देर बैठे देबू? नहीं, बैठा उठा जिन, बाद में आओ, ठीक है? चला हो ठीक बा। हाँ, जा तू अपने घरे, वहाँ बाद में आऊ। हाँ, चला ठीक बा। हमार भैया चला जाई ना तो हम तोको बुलाऊ। हाँ, ठीक बा, बुलाई लूँ। का बा, के रहा, का कहत रहा? अरे, हमरे बगले के पड़ोसन रही नी, उनकरे हियाँ लाइट खराब होइ गई है। कहत हियाँ, "बहिनी, हमरे बड़ा नींद लागत है, तोरे हियाँ सोई जाई का?" हम कहे, "ना, हमरे हियाँ जिन आओ, हमार भाई आई बाटेन।" हाँ, तो का बा, बुला ले, तो निक रही कि ना? बुला ले तो अपन मुँह अपन देखी थी, अपन थोड़ा मजा मारित। अरे, तो जा ओकरे घरे मजा मारी आवा, जा, जा, तू ही लागे, जा, जा। ए बहिनी, केहू बाटू हो ए घरा में? हमरे नून दे तो हमरे बा नाई चुक गवा। हे भगवान। केहू न केहू सारे नून, दाल, सतुआ पिसान चुकब एकदम उबियवा जन धत तेरी के नून। मूड खराब होत हमारे, जान ला, खुल के प्यार ना कर पावत है। हे सुना। हाँ। चला छत पर चला जाए, हुआँ केहू डिस्टर्ब न करी, जाने हुआँ दरवाजा बंद कर लेवा जाए। चला। अब। तोरे छत में दरवाजा लाग बा? छते के ऊपर रूम बा, हुआँ दरवाजा ना रहे, तार दांत रहे का? चला ठीक बा। आवा। हाँ, बतावा का हुआ है? रचिक नून मांगे आ रहे, दे दे तू बहिनी, मेरे बा ना आज। हमरे हियाँ नून खतम बा, नून उन बा नाई। नाई बाटे? नाही, हमरे हियाँ नून नाई न भैया। रोज नून तेरे घटा रहे, तेल घटा रहे, साबुन घटा रहे। हमरे हियाँ हर चीज की फैक्ट्री खुली है का? आज बहिनी उधार बाढ़ी ना लेतू तू केहू किए से, मने घटत है, आवत ना केहू किए। तू यहाँ आवा, अगर तू कहत हम नून दे देई। हाँ, तू नून? अब हाँ तोका देवाउब नून हम। ए, दरअसल हमार भाई हैं, आई हैं राखी बनवावे, जानू कि नाई? अब हाँ शुभ मुहूर्त निकल जाए, केहू न केहू कुछ मंगाइन चली आवत यहाँ, केहू हमरे यहाँ सोवे का है, केहू के नून चाही, केहू के तेल चाही, तब हाँ शुभ मुहूर्त निकल जाते, राखी बांध के आवत है, तो फिर तोका नून तेल खूब देबे, ठीक है? अच्छा। हाँ, तब तक तू अपने घरे जा। अब आओ भैया। चल। आओ, बैठा। जाना था, हाँ? हाँ। अब हियाँ ना, हाँ। हमका तोहका केहू डिस्टर्ब ना करे। हाँ। अब तू ना एकदम खुल के प्यार करा, चाहे जैसे चाहो वैसे प्यार करा। आज तो ये बहुत दिन बाद मौका मिलब, जानता हूँ। कहिए से लखत रहे, ऐसे न मौका मिले। एक कमरा रहे, ओमन कमरा में तू रहा, हम रही, बंद कमरे में सिर्फ दो लोग रहे और प्यार का इजहार करें। हाँ, लेकिन तू बहुत दुबराए गया है, कैसे? का बताई ना, अब खाए पीत रहे, हमरे बवासीर हो गया है। का हो, कहाँ बाटू? ये तो मनसेधू आई गए। अरे सुनत बाटू? हाँ। तोका का बताई? हियाँ ऊपर का करत बाटू, हैं? तोका हुआँ हम नीचे हेरत बाटी, कोनो पता ही था ना बाटे। का बा स्वामी, कुछ चाहिएगा? अरे डीजल कहाँ बाटे, सरवा लाइट कट पिट मचाए बाटे, ए खेत सही से नाहीं भरात बाटे। अरे हम सोचे डीजल वाला आई जाए ना, वही अलमारिया में बंद करके रख ले है, जा निकाल ला अपन। ठीक बा। हाँ। एक बात बतावा। का? केस अपने बीरन भैया के छत पर लेके आई बाटू? अरे आई है राखी बांधे बरे हेंका ऊपर ले आई के। ना राखी देखात बा, ना मिठाई देखात बा, कहाँ बाटे? अरे लागत है ना हम निचवा ही भूल गए। एक काम कर तू जा पेट्रोलवा निकाल के खेत सींचा, हम जाते ही निचवा बांध देब राखी। अरे पेट्रोल ना, डीजल माई। अरे उहै डीजलवा, जा जल्दी। हाँ ठीक बा। हाँ जा जल्दी। जानता हाँ, अब लागत है हमार तोहार प्यार होई न पाए, केहू न केहू कहूँ न कहूँ डिस्टर्ब करे आइन जाता है। एक काम कर, अपन झोला बोरा जौन भी कुछ लेके आई रहे ना, उठावा लेके निकला जा। देखा तोका हम बताई बात सफा, हियाँ ना प्यार हो पाए जानता हूँ। तू चला हमरे साइकिल पे बैठे, लेकिन साइकिलियो सारे चुराए ले हन। तू हमरे साथे पैदल चला, ठीक बा? आगे हम सवारी गाड़ी के लेब, हुआँ चला, जौन है कौनो बाजारे उजारे में हुआँ प्यार के जाए। अब प्यार मोहब्बत गवा भाड़ में, जाना कि नहीं? हाँ। अब हाँ हम पकड़ाई जाबे तो हमार मनसेधू हमें मजे कूट दे, कौनो मतलब निकले ना। और वैसो भी हमार बियाह सियाह होइ गया है, हमरो मनसेधू बाटे, 2-4 साल बाद हमरो लड़के बच्चा होइ जाही, तू अपन देख ला दूसर प्यार मोहब्बत। देखा फालतू बात जिन करत ना, पैसा खर्चा के मिठाई लाए, राखी लाए, दुनिया भर के दिमाग लगाए, हमार साइकिल चोरी होइ गया, तो ऐसे भी ना चला जा फालतू में फ्री में। अच्छा, तो ये फायदा ढूंढे आई हो? और का भाई, ये तो रानी प्यार के इजहार करब तो ओकरे बाद तब जाब ना। उ तो बतिये ठीक है, प्यार करे के तो हमरो मन करत है, लेकिन देखत ना बाट्या, कत्तो पड़ोसन फट परत यहाँ, कत्तो हमार मनसेधू फट परत है। अब ये सिचुएशन में तोका कैसे हम प्यार करी, बतावा? ई बतावा, जौन तू कुल सारे तोरे गाँव के आवत हन, एन्ने आजे ही आवत हन, पहले आवत हन सारे के बाहू? पहले बहुत कम आवत रहन, आज कुछ ज्यादा ही आवत है, पता ना का करे बेरे इतना। सारे प्यार के दुश्मन, कुल सारे के आजे टाइम मिले, आजे सारे फाट पर आए हन। ठीक बा, तू जा, आज के बाद प्यार भुलाई जा। चला ठीक है। हाँ, सोच ले, हमरे तोरे में कुछ रहन नाई कबहूँ। ठीक है, लेकिन जब नैहरे में आबू तब मिलबू? नैहरे में आउब तो हम तोसे पक्का मिलब, जा। ठीक है। हाँ, लेकिन नैहरे में जल्दी आउब ना हम। बाय बाय। हाँ, बाय बाय, जा। बेचारा इतना दूर आए ही हमसे मिले जुले बरे, तो निक के मिलिउ नाई पास। हम सोचे दुनो जन एक दूसरे से प्यार करब, आपन पहिला वाला प्यार याद कइ लेबै, जैसन कि बचपन में करत रहे कुंवारेपन में, लेकिन ऐसन कुछ सिचुएशन ही नाई रहा ना। अब जा, का करबा, हमहू चली नीचे, नहीं कहीं नदीगाड़ू का करता। खाली तोहार देखे बेरम खाली हुआ शरीर रही बाटे, साँड़े से जौन है, एक पौवा मिठाई लेके नाई भाग के आया है। का बताए भैया, लेके भागा रहे, लेकिन सरवा दौड़ाए छोड़ ले। का करी भैया मनम? रुका, हम मालिक के लगे फोन लगावत ही, तब काम बने। हेलो, हाँ मालिक, हाँ आवा, जौन आई मशीनी पे आवा अपने, आवा, हम दुनो जने आए ही मशीनी पे आवा। का गुलाब, काम है क्या? का करबा, ये साँड़े से बाटन जौन है, एक पौवा मिठाई लेके नाई भाग के आइन जौन है कि। खाली सारे तो हाथी देह बनाए बाटे, कौनो काम के नाई बाटे। एक पौवा मिठाई नहीं लेके भाग पिया सारे। अरे भैया, का बताई, ले गिर पड़े, लेकिन ले छोड़ के भाग गयो। खाली सारे हौदा भर चापत है बस तू। अरे भैया, का हमरे हाथे ये एक साइकिल लाग जौन है, ये लेके आई, ये बतावा जौन है। शाबाश गुलाब, शाबाश। हमरे बाद तुहिन हमार गैंग चलउबा, तुहिन पूरा गाँव में जितना ही नात बात रिश्तेदार सबके लुटबा। ई साइकिल जानत बाटा केकर है? हमरे सारे का है। बतावा, इतना बड़ा नीच है, हम अपने सारे के लुटवा लेत ही। अरे मालिक, हम तो ना जानत रहे जौन है तोहरे सारे का, नहीं तो हमसे काहे के ऐसे करबई करित। कौनो दिक्कत वाली बात नहीं है, चाहे सार होय, चाहे मामा होय, चाहे जीजा होय, चाहे फूफा होय, चाहे जौन नात बात होय, सब साइकिल, चाहे जौन सामान ले रहे, पूरा लूट लेके है, जानत बाटा। एक काम करा, तू से जा, जा, चला जा। ठीक बा, हम जात ही ये साइकिलिया बेच के, ओकरे बाद संझा का अपन खम्मा उम्मा लेके आउब और यहाँ अपन संझा खोए पार्टी। सारे मालिक हम आइते हैं यहाँ, तोरे बहुत ज्यादा चालाकी आवत बाटे। हम ले जात बाटे, एका बाजारे में बेचब, 70 वाली लेके आउब, संझा के ही मिले जाए दुनो जने, हाँ? चला ठीक बा। जा, जा। जल्दी निकला, जा, जा। जा। जा, निकल। सारे नहीं के, हमरे सारे के साइकिल लूट के पूरा धन अकेल रखवाइयन, पूरा रुपया हम लेबै।